कौशकी बेटा। पापा, आज आपको पता है क्या है? क्या है? हाँ बेटा, याद है, लेकिन बेटा आपको तो पता है अभी पेमेंट हुआ नहीं, महीने का लास्ट, पैसा है नहीं, पैसा आ जाएगा बेटा, खरीद दूंगा। पापा, मैं अपने गुल्लक से दूं? क्या कौशकी बेटा, मजाक कर रही हो? आपकी बुक 1400, 1450 की है, 7 को पेमेंट होगा, मैं लाके खरीद के रख दूंगा बस। पापा, आज तो तुम पक्का डांट खाने वाले हो। डांट खाए वाला है? बिटियो हमार का कहा समझे बात है। सत्या, अरे एक ठी चाय बनाओ बढ़िया यार। सत्या। का है? का है? तोहका एक ठी बात बताई, याद बा? हाँ, बतावा का हो? तू कहे रहू कि तोहार जौने हफ्ता के लास्ट दिन रहे, वही दिन हमका खूब अच्छा अच्छा बना के खियाबू। आज हमार बहुत मन कहत पनीर बना के खियावन बढ़िया से अपने हाथे के। वाह। आग नाई देब तो भाई। का भा बाटा इन्हें, का समझ में ना आवत, कौशकियो जौन है, कहा दिया? क्या है, कहा दिमाग खराब है। ए कौशिक, कौशिकी बिटिया, यहाँ आओ जल्दी। हाँ, का हुआ पापा? बैठ यहाँ। क्या हुआ पापा? का बात है बिटिया, कैसन मम्मी तोहरे बहुत गुस्सान है, तुहू कहत हू, याद दिलावत हू, का जनी का हमरे समझ में ना आवत है, सही से बताओ का बात है? पापा, आप तो एक तो आपकी धर्म पत्नी का आज बर्थडे है। हाँ? बर्थडे है? हाँ तो, तभी तो गुस्सा कर रही है। भगवान। धन्य हो प्रभु, हमका बचाई लिहा आज। आज तो हम हलाल हुई जाई बिटिया। कहाँ बा तोहार चरण? अरे पापा। अरे बिटिया, तू हमका बचाई लिहू, तोहार मम्मी हम्मे। और तुम बहुत बहुत धन्यवाद बिटिया, आज तोहरे मम्मी के बर्थडे हमका भुलाई रहा बिटिया। चला ठीक है, हाँ? जा मम्मी बुलाओ, मम्मी बुलाओ। ठीक बा। मम्मी, ए मम्मी, पापा बुलावत हैं। रुको जरा। हेलो, पापा बुला रहे हैं। आओ, आओ, बैठे, बैठे। का है, बोला। अरे, काहे गुस्सात हो? Happy birthday to you, happy birthday dear पत्नी जी, happy birthday to you। धन्यवाद। तोहका बधाई हो बर्थडे के। तू ऐसे हंसत रहा, मुस्कुरात रहा और हमका बढ़िया बढ़िया खाना खियावत रहा और हमार ख्याल रखा और जीवन भर हमार साथ दा, अगले जन्म में तू ही हमका मिल। अरे भाई, अगले जन्म में जिन लोग का बुलावा, ई जन्म पर्याप्त बाटे, जाने? चलो ठीक है, फिलहाल यही जन्म के लिए। बस यही जन्म में हमार ठीक है, तोहार। ठीक बा। ठीक बा? ठीक बा। हाँ, ठीक बा। ठीक बा। और खुश हऊ? बहुत खुश है, बहुत खुश है। बस ई जन्म तक, अगले जन्म तक नहीं। सजवा कौशकिया कहा गुल्लकवा फोरे ना, वही में से पैसे निकले, जा केक ओक लेके आओ तोहरी। नहीं, केक ओक रहे दे, बस पर्याप्त बा। ला, ला। हाँ, खुश हऊ? हाँ, खुश है, बहुत खुश है। ठीक बाटे, तब बढ़िया पनीर उनीर ले आई बनबू? हाँ, ठीक बा, जा पनीर ले आओ, कौशकियो कहत रहे ना, बिना बन जाए, और का कहिए तो खाए पी ले सब, ठीक बा? ठीक बा, आज हमका अपन मनपसंद पनीर वही बहाना खाए के मिले, मजा आए। ए, देखे, खूब चॉकलेट खियावत हन पत्नी के अपने। का लगत बर्थडे मनावत हन का? बड़ा प्रेम चोकरा बा दोनों जने में। लगत है झगड़ा वगड़ा आज ना है, मतलब भाई आज लगाई तो रात की तोहार पर खूब बर्थडे मनाउबे, घबराया जिन। जौन हमें नाई बुलाया है, चॉकलेट खियावत है, मेहरारू कैसे मुँह में कटावत हन। रहे आवत है। काम करा, जब बनवे खाए को पनीर तो जा जल्दी लेके आओ, जाना कहाँ बहुत देर होता है। जल्दी से लेके आओ, जल्दी से बना। लेके आओ सी बेटी, जा झोला लेके आवा, फट से तब जाई लेके आवा। बर्थडे। आओ भैया, बढ़िया। और दुबे भैया। बढ़िया बा। आज का सत्या, तो बर्थडे होगा? हाँ भैया। Happy birthday. बहुत बहुत धन्यवाद। आज तो सत्या का बर्थडे है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। का हो सत्या, का ले हो? चॉकलेट ये पाए है भैया, 2 रुपया वाली। कहो तो हथवा में ना कुछ दिखाता, गर्दनवा में ना कुछ पहिरे हो, और नकिया वाला पुराना ही दिखाता है। कुछ दिहन नहीं का भैया, बढ़िया? एक और देंगे है, ये 2 रुपया वाला चॉकलेट दे हैं, इनके कबो आठ बार कौनो चीज जौन हमें देंगे। दे मर्दा तो है, तब कहत है बर्थडे है, बर्थडे है, तब दोनों जने बड़ा इतना मुँह लटकाए रहे, हम कहा चली देखी। सत्या सुनू, हाँ? का दुबे भैया? ऊपर उनकर मिश्रा जी का शादी के सालगिरह रहा। तब? तोहसे बतावत है, जौन में 16 तल्ला वाला जौन नाई फैला बा सुई धागा, हाँ। उहइ बनवाएन है। 16 तल्ला? 16 तल्ला के बनवाएन है जौन में, जबकि उपधिया भैया से कमाई कमात हैं, लेकिन वो कंजूस ना है, अपने मेहरारू के मानत हैं। ये ना, ये तो बहुत कंजूस है, जान ला। कुल पैसवा हमें लगत बैंक में धरत हो या तो अपने माई बाबू के देत हो, जाने। कहो धन्य है फलाने। आग लगावे आई है कि यहाँ जो है बर्थडे विश करे आई है? का आग लगाओ तो पूछ ले। अरे भैया, हाँ? इनके तो कभो नाहीं आटत। ना? महीना लास्ट तो हरदम दलिद्दर घेरे रहत है। अच्छा भैया, उपधिया हम चलते हैं, हमार काम होई गया ना। Happy birthday to you. देख ले, तोहरे हरदम दलिद्दर घेरे रहत, कभो कुछ नाहीं आटत। एक ठे हला, अपनी पकड़ा चॉकलेट, जाने? जाए के मिश्रा से कुछ सीख ले ले, अपने मेहरारू के 16 तल्ला झुमका देहेन, और तू हमें 2 रुपये के चॉकलेट देत है, बर्थडे विश करत है। राजू, तू उनके बात में ना पड़ाओ, जंतु ना, उनका आग लगाओ ना है, उनका कुछ काम धंधा नहीं है। अच्छा खासा हम सब बताओ, पनीर ले जात रहे, आज आग लगा के चला गए, और तू जो ना भड़क गई। भड़क ना गए, वो दिए हैं, तबे तो बताओ दे ना, तो है ना पता, वो गली गली घूमत रहत है ना, उन्हें हर चीज मालूम रहत है, केकर मन से दू, क्यों अपने मेहरारू को देत हैं? अरे तो राजू, सबकर सिचुएशन, परिस्थिति हो तो उनका का तो हाँ, तो परिस्थिति हमरे जियत कबो सुधरबे न करे, मरे के बादे हमरे सुधरे। जब मरी जाम ना, तो वहीं लाइके दे दिए। अरे यार, मरे तोहार दुश्मन, ठीक ठीक बोला करा, जानू क्या है? हमरे दुश्मन है तो नाई बाटेन, मरिए कहाँ से? सराय चला, हमरे दुनिया भर के दुश्मन बाटेन, दुश्मन ही दुश्मन भरा है। जा वहीं अपने दुश्मन से करा सराय में, बड़ा हुआ बाटे के दुश्मन भा बाटे। पनीरिया लेके आई। का पनीरिया? हम ना बनाई बनाई। आग ना देबे अब, पनीर खात हैं। खाओ। मेहरारू का कहा है? बतावा दुबे महाराज, का जनी कौन जन्म के हमार बदला लेते हैं, बतावा ये ऐसे मौका पहुंच के इनका ना छोड़ब ना, रुका, हमका बताई था।